स्वागत करता हूं अपने इस नए शो में, जिसका नाम है हंसते हंसते जीना सीखो। दोस्तों, आज हम एक और वीडियो लेकर हाजिर हैं, जो वीडियो गांव का ही एक वीडियो है, जहां पर दादाजी अपने पोते को किस तरह फटकारते हैं, किस अंदाज में फटकारते हैं, वो अंदाज मैं पेश कर रहा हूं। आप ये वीडियो देखें, लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल उन्नति फिल्म्स हाउस को सब्सक्राइब जरूर करें। हम फिर मिलेंगे किसी और वीडियो के साथ, तब तक के लिए इजाज़त दीजिए। नमस्कार। अरे दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले। अरे केकर लड़का हो रे? ए, केकर लड़का हो? तू केकर लड़का हो रे? हाँ? केकर लड़का हो? अब तू हियाँ का करत रे? हियाँ का करत हो? मोबाइल देखावत हो? मोबाइल? अच्छा, अच्छा, लाइ दिहिन लुटावन। और लुटावन का तू लूट खइहो पूत, तोहरा एक पूत लूट खइहो बच्चा। यह मुँह देख, मोबाइल देखावत है। भाग, भाग, भाग। इनके साथे घूमत है, हैं? इनके दो जन के साथे, एक जन के बप्पा फौज मा है, और एक जन के बप्पा ठेकेदारी करत है, तोहार बप्पा घर छोलत, घर छोलत। त तू मोबाइल देखावत हो, हैं? हम फरुहा चलाइत है, और तू हियाँ सड़की पे खड़ा मोबाइल देखावत हो। मगियो भीख ससुरऊ, मगियो भीख। ई कब तक करबे हम? कब तक करबे? देखी रे, देखी रे तोहार मोबाइल। कतने का आवत ही रे? कतने का आवत ही? हाँ? धइ लेब, धइ लेब, तोहरा महतारा जे बोलती, उनका देखइबे। धइ लेब। दादा हो, कहूँ गिरगिराए जाए तब कहियो बाबा फोड़ डारी। ले, ले। अब देखी ना तुहका मोबाइल चलावत। और सुनो, जब सनकी तुहका देख लिहे ना अब हम, तबे यही फरुहा से मार फरुहा तोहार गोड़ तूर डारब। बैठ, बैठ। बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। देखो इधर, अब एक काम करो, सड़के में नजर ना आयो। भाग सारे, भाग, भाग, भाग। हाँ। या दादा, आजकल के लड़के, हम काम करी, जाओ ससुरऊ मिट जइहो, मगियो भीख। अरे दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन।